तब इन्हने लैट्रिन का बनवाए देहे, मारे हैं कबाड़खाना बनाए देहे हैं, हगी हगी मारे हैं गन्हवाए देहे हैं, बतावा। ससुर कहे को हमें निकुरे ना दे जात बा, बतावा। हैं? ओमे काल संझा गए ससुर कहे के मन हमार खराब होइ गया। आज गए देखत है मारे यहाँ हगी हगी में भाँठ दे यहाँ। हैं? ओमे मन कहा था। चल चाहे देखी थे। कतौ जगह न देखात बा। हैं? के बाहरे जात बा। सब घरे डरिए डरिए घर बन गया। कहाँ जाई राम? हैं? एक तो ससुर के काल खाइ ले कटहर पक्का। सरवा इठत बाटे, आ तीसरी चौथी बार आ, हैं? चली निपटी, ओकरे बाद देखाई कौनो डॉक्टर के। ना ससुर के पूरी मशीन हमार खराब होइ जाए। हाँ, ई कौनो मेरे डारे निपट ले, हैं? कहाँ जाई? और चल चाहे निपट ले, जे कोई देखे, बूढ़ पुरानी में चला जाए हमार, का बताई? आय मोरी माई, ई तो हमार धनवई नास होइ गया। बतावा, इतना हम निरवाई देहे, मनई के मजूरी देहे, अब भगवान नाई बरसत रहे, इतना हम सिंचाई देहे, लेकिन अबकी तके से हमार धनवई एकदम नान नान होइ गई बाटे। कुछ समझ में नाई आवत बा हमरे। बतावा, यही बगलई देखत है, सबका धान एकदम चमकत बा, आ हमार धनवई अबकी नान नान बा, एकदम जान ला कि एकदम बेकार होइ गई बा धनवई। एस तीन गोरुअन दहिने आतिन चर लीन है, औरे नास कई दीन है, त काहे इतना गड़बड़ होई? बतावा, का बताई हम, हम तो परेशान होइ गई है, ये जान ले। चली, एक देखी का हाल बाटे। ये तो ढेर दिन हमका आए होइ गवा, खेतवा के देखी ओकर का हाल बा। फंसगी, फंसगी, फिर त ना जामी बे। के आ हो? के आई? तोका सबके रख के लाज शरम बा रच्चो, मारे हमरे खेत मक्के गंधवाई दीन है। तोका को तो जगह ना मिले हगे के, हाँ? बुढ़ाई ये तो रच्चो डर लागत है, तोरा शरम लागत रच्चो। बोला, हमरे खेत के साथे बैठे है, खेत देखे नहीं आए हो तो तोका हम देखो ना पाए कि हमरे खेत में के हगत बा, हाँ? के हमरे खेत में हगे धरा, बुढ़ाऊ? करे, बुढ़ापा मनई यही चला आए बचवा, पेट गड़बड़ाई गया, लैट्रिन सड़ी गंदी रही है, चला आए, भाग गया है तो मारे यहाँ हगट आफत कइ दे है तू। हम कहत हई हमरे खेतवा में काहे भागत रहे तू? जंगल तो ओझे परा बाटे ना, वहीं ना हगे जाए पाया, हाँ? गड़िया मच्छर काटत का तोहे? मच्छर काटत गड़िया में, जौन वहीं जाए ना पाया जंगलवा में, धान वान चिकरे पे आई गया हगे। हे देख, हे देख, तो होगा भी हे देख, बूढ़ पुरनिया ही चला आए, एतना बेइज्जत जिन कर, ठीक बा? भाई, केहू देखत होए, ई होए बुढ़वा के जौन आए मारे आए, हगट आफत करे बा। रोज मेहनत करे आई थी ना, सजवा सुबेरवा निरावे आई थी ना, तो काहे खा के हमरे खेतवा में? बोला हमका, रात के दिन तू हगई आवत खेतवा में, तबे तो हमार खेतवा इतना गंदा था, निरावे गोड़ई आई थी तो। अरे पगली, चला आए, रोज ना आई, इतना हल्ला जिन मचा। रोज आवत है, बुढ़ऊ हगई, रोज आवत है। जंगल में सोझे पर अपने जाए ना सके जंगलवा में, घिना लागत, पानी बाता में चेहटा लागत गोड़वा में, जाए ना पाए। ए, देख, ढेर के हमका बोलवाओ जिन, तहूँ बुढ़ाबे, बुढ़ाबे ना टाइम। हम ना बुढ़ाबे, तोरे की नहीं, हम लेटरिन जब बाटे, तोरे तो काम लेटरिन में ना गया हबे। तू बुढ़ाबे, तहूँ बुढ़ाबे तो देखब जियत रहब तब। हमका आई यहाँ तू बतावत यहाँ। चला यार, चला यार, बूढ़ पुरनिया रहे, चला यार, तोरे के संतोष ना होत बा। हम कहा था अपने घरा में हगे होता, अपने चूल्हा में हगे होता, अपने खेतों में हगे होता, का करे हमरे के घरों में हगे आई रहा तू? ए देख, ए देख, तैं केकर भागेली पटो हुए का तैं? का करबा तुम, चाहे जगह पटो होई, का करबा? मिलित भागेली पटाई। ए देख के, कटहर खा ले ससुर का पेट गड़बड़ाई गया। चला ही आए तो तुम्हारे यहाँ अगटे फटकाई गया है। चाहे कटहर खा, चाहे कोहड़ा खा, हमसे मतलब नहीं ना, लेकिन हमरे खेतों में हगे कैसे, कैसे निराई गोड़ी बतावा? एक बात बताई, हगब, हगब तो, जा, जा, बुला, बुला ले, जा। ए, हमका बुलाओ तो कहते नहीं जबरदस्ती। हगबा तू, चला हगा। ये खोर पर ना तार हम गाँड़ छाट ले, तू बताया। हगा तू, चला, चला हगा तू, हगा। चले तो जा, गाँड़ छाटबे हमार। हाँ, छाटब तार गाँड़, तू हगा, चला। भागलू सुनी तो बताई। बताई। अरे बूढ़ पुरानिया रहे, चला यार के, तो तोरे लोग के संतोष ना आइबे। नहीं संतोष ना आइबे, हम कैसे नहीं रहो गोड़ खेतवा में। अपने खेत में हग दे। बूढ़ पुरानी मनई है, ढेर बकवास जिन कर। मिले टाई झगड़ू से, हमसे भगेलू से बताई तो का? जाए नहीं ऐसा कहीं जंगल में। भगेलू से मिल बताई।